अरे उपरा तरा सोइ गए भोय लरिकइया, उपरा तरा सोइ गए भोय लरिकइया। अही अरे हमरे बूढ़ा कहाँ गए गवहिया, उपरा तरा सोइ गए भोय लरिकइया, उपरा तरा सोइ गए भोय लरिकइया। आ भइया, हमरे मलकिनी गावे गाना कि कहाँ गए हमरे सइया, पिपरा तरा सोइ गए भोय लरिकइया, पिपरा तरा सोइ गए भोय लरिकइया। बनवारी भइया केस गाना गावत है और ये तपता जलाए केस घर के पिछोरवा आके अकेले बैठा है। हमें लागत बा ये भौजी खाते बढ़िया से खूना गा है। बनवारी भैवा, राम राम। राम राम रे सुखिया, राम राम। बनवारी भइया, केस तू घरक पिछोरवा तपता जलाए अकेले बैठा हा, रगान हमार गाना गावत हा। कहाँ गए और घरा वाले, भौजी और सड़वाइन? अरे सारे सुखिया, भौजी का अपने नाव न ले, ये ठंडी में नाव न ले मोटकी के। और जौन कुछ कहे के बाय, धीरे धीरे कहो, ज्यादा शोरगुल न मचाओ। आखिर ई काहे का बनवारी भइया, तुहमा और भौजी में कौनो बात होई गे बा का? अरे सारे सुखिया, तहिका का बताई का होई गा बाय। देखत ना है इतनी जोर ठंडी पड़त बाय, आ यही ठंडी में हमार मोटकी मलकिनिया, हमार चिमरखाई सड़वनिया हमें नहुआवे चाहती हैं, हमरे ताए ड्रम और कराहे में पानी भर के रखे आए। ठीक बनवारी भइया, अब समझन हम पूरा मैटर। तू नहाए के डर के मारा घरे के पिछुआरे तपता जलाए के बैठा। हाँ, रे सारे सुखिया, केकै डर? बनवारी पांड़े केहू डराते ओराते ना है। बनवारी पांड़े से पूरा पोस्तवा कांपत है। अब बनवारी पांड़े अपने मलकिनिया का ऊ मार मारत है, ऊ मार मारत है कि ओके भरदा बनाए दिए थे, ओका अपने अंगुरिया पे नचावत है। अब बनवारी पांड़े दिन में भले नहाए, लेकिन रतिया में पाँच छह दा नहाए लिए थे। आज सुबह हम 4 बजे नहान रहेन है, तो कौनो माने बाय कि हम अपने बहनी के खिचड़ी लेके जात है, तो फिर दोबारा नहाई? हाँ, नाही बनवारी भइया, जो तू रतिये में 4 बजे नहान रहा है, तो कौन मतलब बा दोबारा नहाए का? और ठंडी में दो तीन दाय नहा, अब पता चले निमोनिया हो जाए तो? ओ, है तो बे सुखिया, मलकिन हमरे ई बात समझती ना है। वो आधी रात के हमरे ले चली आवत थी, एकरे बाद कहत थी अंधेरा बाय। दीदी, जीजा बाथरूम में कितनी देर नहात है, हमें लागत बा जीजा लेटरिंग वाला कमवा बाथरूम में कइ लियत है, एकदम फ्रेश हो जात है। अरे जाती बहिनी, जीजा तोहरे बाथरूम में नहात थोरो है, नहाए के करिए से नाय ना उनके, वो केवल नाम के पंडित है, बाकी एकदम मलिच्छ मनई है, हक के सोचबे नाय करते, तू नहाए के बात करती है, वही बाथरूम में उलर के सोवत है, अब निकर के आई है और खूब लंबा लंबा डायलॉग फेंकी है, कहिहैं हम तो 100 बाल्टी नहाए है। और खोतरी मेहरारू क हम ठंडी में भिंडी भात खवाई। बनवारी पांड़े मलिच्छ थोरो है, बनवारी पांड़े दिन में नहाए, राती में नहाए वाले मर्द हैं। दीदी, जीजा तो घर के पिछोरवा बोलता है। अच्छा बहिनी, देखी तो, देखी तो, जीजा तोरे हुआँ काव करता है? का हो चुलबुल के पप्पा, तू तो बाथरूम में नहात रहा, अपने दीदी किया त्योहारी ले जाता तैयार होत रहा, तू घर के पिछोरवा कब चला आया? हाँ मोटका, जब से तोहरे माई तुहे हमरे साथे विदा किहिन, हमरे खिया पठइन, और तबे से बनवारी पांड़े घरे के पिछुआरे चला आइन। घरे के अगुआरे जाके हिम्मत ही नाय कहिन। दियस भरे के परपंच न बतिया जीजा, तू साफ साफ बतावा, नहाना कि नाय? हाँ रे सड़वाइन, हम नहाए लिहन। हम खूब बढ़िया लक्स साबुन और खड़पिल्लक बट्टी लइके आपन देहिया खुर्च खुर्च नहानन। जीजा, तू कब नहाया है? हाँ सड़वाइन, हम रतिये में 4 बजे उठ के नहाए लिहन। हम जानत रहबे केन पहले से कि हमें अपने बहनी के त्योहारी लेके जाए के बाय, हमें नहाए के परबे करे। एक मार हम दिन के भीड़ नाय किहन, रतिये में उठ के नहाए लिहन। झूठ ना बोला जीजा, साफ साफ बतावा, नाहीं तब हम तोहार पूरी देहिया सूंघ ही डारब और तोहार पूरा कपड़ा उतराए चेक कर लियब कि तू नहा कि नाय। हाँ रे मोर सड़वाइन, हम झूठ नाय बोलत हई, एकदम साफ साफ सही सही कहत हई। हम मोटका कसम खाए कहत हई कि हम नहाए ले हई। चुलबुल के पप्पा, कहो तू झूठे हमार कसम खात हा, तोहार मुँहे बतावत बा कि तू नहान हा कि नाहीं नहान हा। भौजी, तू तो हमरे दिल के बात कहि दिउ। फट सुखे की मेहरारू क हम मुरई के तपता जलाए के सेकाई। आ सारे ज्यादा खीस ना न पूरा। मेहरारू हमार और दिल के बात तू करता हा। हाँ, अच्छा चुलबुल के पप्पा, ज्यादा नकुना ना सिकोड़ा। बतावा, तोरे बहिनी के लइ जाए का, तोहे काव काव पैक कइ दी? हाँ मोटका, ज्यादा कुछ ना पैक करा, जतना घर मा दाल चाउल आटा गेहूं बाय, सब बोरिया में भर दिया। और तोहरे दुनो बहिनी के जतना साया ब्लाउज धोती चड्ढी चड्ढा बाय, सब गठरी में बांध दिया। अब की सब लइ जाए के हम खिचड़ी त्योहारी का अपने बहिनी के दे के आउब। जीजा, जो तू घरा के सब दलिया चौरा गेहूं आटवा लइ जाए के अपने बहिनी के देउबा, तो हमरे सब काव खाब? सड़वाइन, तू हमरे साथे चला, हमरे साथे साथे रहा। हम जौन खाई, उहे तुहू खा, और हम जौन पहिनी, उहे तुहू पहिना। और मोटका के यहीं रहाई दिया, ये खाए बिना मर जाए। ये जौन खूब खाए खाए मोटानी है, एकदम खाए बिना रवाई जाए। हाँ रे बनवारी भइया, तू भौजी के यस काहे कहत हा? यतना सुंदर मुंदर भौजी हमार, तू भौजी का खाए बिना मार डरोइया हा? हाँ बे सुखुआ, तोहरे भौजी खाए बिना काहे मरिहैं? कहा थी तो तोहरे भौजी कि हमार नैहरवा यस बाय, हमार नैहरवा वस बाय, हमरे नैहरवा हाथी जुमत बाय, हमरे नैहरवा में फैक्ट्री लाग बाय, तो अपने भइया से कहि के खूब राशन पानी मंगाइ लिए और घरा बैठे बैठे मुकने मुकने खाए। जीजा, अगर भइया हमरे अतने लायक होते, तो हमें तोहरे खिया ना रहे के परत। अब ज्यादा नखरा ना मारा तू। दीदी हमरे गुस्साइ गए हैं, इनका मनावा। अरे हमार मलकिन, तू गुत्थाई गयू? अरे नाही मलकिन, गुत्था ना करा, गुत्था ना करा, मनहाक होइ जा, मनहाक होइ जा। हमार मलकिन जौन नकुना सिकोड़े हैं, ओका थोड़ी चौड़ा कइ लिए, आपन नकुना मुसरी क बिली खान बनाइ लिए। हमार मलकिन मनहाक होइ जाए, हमार मलकिन आपन खान चौड़ा खान खड़ा कइ दिए, हमार मलकिन आपन अखिया मुलमुलाइ लिए, हमें दो तीन आँख मार दिए, हमार मलकिन मनहाक होइ जाए, मनहाक होइ जाए। हमरे मलकिन के मन कहत हुए तो दो तीन दाँय पर पर पाद लिए, लेकिन हमार मलकिन मनहाक होइ जाए, मनहाक होइ जाए, गुत्था ना करे। बनवारी भइया, तू तो मेहरारू क मनावे बहुत बढ़िया जानत हा। हाँ बे सुखिया, यह मामले में हम पीएचडी के है की। बनवारी भइया, तोहार पीएचडी काम नाय करती ब्याय, भौजी मनहाक नाय होती आय, हमहू गुत्थानी नहीं आय। रह जा बे सुखिया, हम मनाई थी अब्बे अपने मलकिन का, अब्बे हम अपने नईकी सबरिया के बुलाई थी। कवन नईकी सवारी बनवारी भइया? कौनो फार्चूनर वार्चूनर खरीदे आ का? फार्चूनर खरीदे का इनके औकाती बा कि ये फार्चूनर खरीदबे करिहे? फटही जहांगिया पहिने है, बड़ा बड़ा बीमार होइ गबा, ओका बदली ना पावत है, ये फार्चूनर खरीदिहे। हाँ मलकिन, बनवारी पांड़े जवन सवारी के हैं कि ओका दुनिया खरीद ही न पाए, बैठे के बात छोड़ा। आ कहाँ गइस रे हमार सथियवा? हियाँ आव। वाह देखा मलकिन, हमार सवारी आइ गए। अरे दादा रे, ई तो बाज आए। हाँ बहिनी, आए तो बाज है, लेकिन हमें लागत बा कि कहूँ तुरंत तुरंत चला आए बा, तो तोहार जीजा झूठे हवा बनावत है कि तो हमार सबरिये आए। मोटका, ज्यादा मुँह ना बावा, नाहीं तब्बे तोरे मुँहे में हग दे। जीजा, सही में तोहार बाज आए? हाँ सड़वाइन, ई हमरे बजवा है। ई बजवा जो छोट भरे के रहा है, एका हम नहुआवत धोआवत रहेन है, एका कुल्ला फराकत करावे ले जात रहेन है, एका चड्डी उड्डी हमहिन पहिनावत रहेन है। एक मारा जान पहचान होई गई बा। जीजा, ये बजवा पे हमहू बैठा टहरउबा, कुल्ला फराकत करावे हमहू लेके चलबा? हाँ सड़वाइन, ये बजवा पे हम तुहें काहे ना बैठाउब? अरे हम तुहें जरूर बैठाउब। तू कुल्ला फराकत करावे के बात करती है, हम तुहें यही बजवा बैठाए के पूरी दुनिया टहराउब, पूरे एरिया के सैर कराउब। लेकिन अमही ना है, काहे अमही हम सुखे जात हई अपने बहिनी के यहाँ त्योहारी दिए, जो ये बाजे बैठ के हम त्योहारी दे के आउब, तो तुहें बैठा के हम खूब टहराउब। ठीक है जीजा, जा, खाली हाथे तू सुखे जा, अपने बहिनी का त्योहारी दे आवा, त्योहारी दे के आया तो हमें बहिनी का बैठा खूब टहराया। चल बे सुखुआ। जा चुलबुल के पप्पा जा। बहिनी, चुलबुल के पप्पा खिचड़ी त्योहारी में अपने बहिनी का घरे के दाल, चाउर, आटा, गेहूं और हमार साया ब्लाउज दिए बात करत रहे, फूटी कौड़ी नाई दिहन, खाली हाथे पठाई दिहन। हमरे दोनों बहिनिया ऐसा चाल चलन कि उनका एकदम मताई दिहन। अब भैया, हम सुखे त्योहारी लइके आपन घर छोड़ देहे हई। अपने बहिनी खिया बाजे बैठ के दोनों जने हू हा करत लुइझावत जात हई, आसमान के मजा लेत हई। और अगर भैया आपक मजा लिए के बाय तो आप हमरे वीडियो का लाइक कइ दिया और हमरे यूट्यूब चैनल पे अगर आप पहली बार आए हैं तो हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कइ दिया। अरे माई रे, बनवारी भैया मारत काहे आ? हाँ पगलू, वीडियो शेयर करे का के कहे?